सही करता है। अरे पहले मनावे जा भैया, बिना मनाए कैसे लेके जाए, दूसरी ठाई ले जाए। पता यार, नून रोटी मिले का खाए के यार। 500 के तो कंठिए ले ले है यार ई। लेकिन कंठिए काम कर दिया, एक सिद्धि तो मान लो प्राप्त हुई गया है। हाँ, दूसरी सिद्धि चालू है। एक ठी कौनो दासी मिल जाती तो यार बनावे खाए बिना फुर्सत मिल जाए साला, और ओवर कमाई होत है। ये बनावे खाए वाला सिस्टम यार लागू हो गया। अब चली माचिस ले आई यार हम। माचिसियो का आदमी कहाँ रखे हैं यार, कुछ मिलत उलत ना आया है। चला होटल पे खा लिए सारे खटावा, कौनो देख लेंगे, 2-4 मिनट होटल फोटल खा लिए, हटाओ, हट, हट। बिटिया बीमार गया है। हाँ, जौन देखे रहे, ओका आराम ही नहीं बा। हम चलते ही खाना बनावे। अरे चला, हम बने बाटे, खाए ले, हाँ। का बनाया? पनीर बनाई ही, खीर बनाई ही, पूड़ी बनाई ही, दतनी पोसा बनाई ही। दतनी पोसा? हाँ। ई का बा दतनी पोसा? अरे चौरवा वाला जौन फरवा बनत है। अच्छा, अच्छा। का होत है? तोरे पतोह यहाँ का है? ना, इनका चिन्ह के का जाने की ही है। अरे बाबा, चलते हैं। का बताओ, का? अरे चौका ना चला, तबीयत खराब है बहुत ज्यादा। अच्छा, एक बात है। हाँ। भगवान अगर देत ही ना, छतिया फाड़ के देत ही एकदम। अरे बाबा, चलते हैं, अब गुस्सा ना, चला। अरे भाई, पहले देख लिया। पहले हमरे खिया चले। तोरे खिया चली? हाँ। अरे नहीं बाबा, चलो पहले हमरे खिया देख लिया, बहुत जरूरी है। पहले हम पहले दोनों जने समझौता कर ले, केकरे खिया चली। अरे चलते बाबा, कहा तई चलते, तबीयत खराब। अरे रुका यार, ए रुका। अरे चला। कैसे खिसियावत क्या है? अरे चला बाबा, देख ले, बहुत जरूरी है। अरे बाबा, कौनो इज्जत हो? अरे इज्जत है बाबा, चला तो है, इज्जत है बाबा, चला तो इज्जत। पहले ये नहीं ना, पहले इनके खिया चली ना। अरे नहीं बाबा, चला देख लेते। नहीं, पहले हमारे भागे। अरे बाबा, पहले हमारे खिया चला। भैया रुक बे। अरे यार, हम कहा तही यार, तू सबे दिखावे ले आया, ये हमका मारे ला आया। अरे बाबा, कोई बीमारी। मतलब बताए, हम जंगले में रह, नाई संतुष्टि दे, मड़ई में आई गए, नहीं संतुष्टि है। अरे बाबा, ई का होई, चूल्हा उल्हा बरबे, का करबे? देखा? हाँ। एक हम मर जाब जब ना, ये चूल्हा हमरे खोपड़िया धई देत जाऊ। अरे खाना वाना चला बना है, खाए पी ले, हाँ, और चला ताई देख ले। चला देख ले ताई, चला। हाँ, चला। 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 कतो रहा ना आया है, चला, आवा। नहीं, पहले बाबा हमरे खिया चले। अरे पहले तोहरे खिया चल। अरे, हमरे खिया पहले चले। पहले हमरे खिया चले। अरे तेरी की, तू सबे तो यार हम कमाई दो बुझना था, देखत देखत। अरे नहीं बाबा। पहले हमरे डिसाइड करे केकरे खिया चले क्या? तू पहले भाग, पहले हमरे भाग, पहले हमरे भाग, पहले आए। पहले नहीं, हटा तू। रुका, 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 पहले रुका। नहीं, रुका, अरे रुको। नहीं, एक मार दवा यार। रुका, रुका। पहले तोहरे खिया चला, चला। हाँ, पहले हमरे रुका, इतने के। अब बाबा समझा करा ना, पहले कहते हमरे घरे चला। भाई, पूरा घरे बांध दे सारे, केहू आई न जाए ना पाई। चला, ठीक है। चला, बांध बंद के फिर खोल दे, फिर इनसे कमा। चला, ठीक है, ठीक है। चला। चला, पहले तोरे खिया चला। चला। आज पहुँच जाए कि ना है? हाँ, अब महाराज पहुँच जाबे। इस तरह चलवाए में हमका लागत है, गोड़ फाड़ सब टूट गए। अरे महाराज, का करे, इधर है, सब घर बा, का तई दूरी है। बिस्के ना है, जल्दी, ज्यादा दूरी नहीं है, चला। आवा। गोड़ और ना टूटे, चला महाराज। चला। आ, गोड़ और कैसे टूट जाए? गेटवा ही है या? हाँ, हाँ, ये गेटवा है महाराज, चला। मंदिर तो बहुत बड़ी है। हाँ, और का मंदिर है, बड़ी बड़ी, ये हमार घर है, वो अटे है, उनका उ वाला घर है अटे। अच्छा, मतलब उनका उ वाला है। हाँ, हमार ई वाला है। जब इतनी बड़ी मंदिर बनी है, भगवान कौन है ये? आ शंकर भगवान है, पार्वती यहाँ। शंकर भगवान आ, विंध्यवासिनी हुई है यहीं। हाँ, हाँ, है ये। तो शीतला माई का स्थान। कैसे हियाँ भूत आई जाता है? भूत चला यहाँ सबका। भाई नहीं मरी है, चला। चला। भाई नहीं मरवाई थे, चला आवा। आवा दिखाई। जय हो बाबा। आवा। ये का मोहरवा? हाँ, हाँ, ये मोहरवा है। आवा। यहीं बैठे जाए? हाँ, हाँ, महाराज, यहीं बैठा जाए। कैसे इतनी गंदगी है? अरे महाराज, साफ है, बस साफ करे रहे। साफ है? हाँ। साफ तो है। साफ है महाराज। चलो, ये झड़ुइया ले लाइए ना। हाँ, हाँ, झड़ुइया ले लेता हूँ। झड़ुइया यहीं धरा, झाड़ू यहीं। बस, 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 बस करा, हाँ, बस। बैठो महाराज, फिर। बस। ये कई जनी कहाँ गई? अरे महाराज गए, अपन मरीजवा बुला ला, बैठे दोनों जने देख ले, हाँ। अच्छा। हाँ। चलो फिर बैठे। बैठो, बैठो महाराज। ओ भाई, अंडहा वीर बाबा की। तब तक लाओ, सजाई बजाई ली, ये सब लिया के आवे अपन अपन मरीज। अरे, एहम खड़ी रहा, कहाँ भागत क्या है? जानता ही बहुत तगड़ा है, ये खड़ी रहा, जो खाए पिए वैसो नहीं है। बैठ जा। महाराज देखा। नहीं है इनका? हाँ, नहीं है महाराज। ये कई जनी कहाँ गई? आवत यहाँ महाराज, गए हैं अपन लिया के आवत यहाँ। अरे आज यहीं कि नहीं? अरे आज यहीं महाराज, आवत यहाँ। कहाँ बैठाई महाराज? अरे यहाँ बैठावा, का मेरे को बढ़िया बैठाओ, यहाँ बैठावा। भूखे पियासे लिया क्या है, को पहले खाना खियावे चाहिए महाराज के, पहले बारी से दिखावे लागो। अरे पर आराम तनिक होए महाराज, तब खाना पनवा दे। हंसत खेलत तो है, कहा क्या भूत पकड़े है? अब देखे में खाली हंसत क्या है ना? अच्छा, मतलब भूतवा हंसता है? हाँ। अच्छा, भाई उनका हंसा दे भूतवा। हाँ, भूत है महाराज। कब से आई? इहो 20-22 साल से है। 20-22 साल से। बहुत दवाई कराए महाराज, आराम ही नहीं होता है, का करी? तो दवाई के पैसा दे देबो, लेकिन भाई हमका दो चार 10 हजार थोड़ी देबू भाई। आराम है तो हम दे देबै। आराम तो होबे करे। हाँ, तो आराम हो तब तबे देखब, तबे देब। चलो ठीक है। आराम हो तबे भाई देब। का नाम है? महाराज, ताई पैसा खूब ले, बड़ी मोटवा पार्टी है। अच्छा। हाँ। चला भले बताए देती है। हाँ, सही, पैसा वैसा खूब ज्यादा ताई मांगे। ठीक, ठीक। भुतवो तगड़ा है इनके। तगड़ा भूत है, ये ताई सबसे पैसा लेना। बहुत चुस्टी नहीं है। बहुते हरामी नहीं है, ताई पीठ पीछे गरियौतो रहा। शमशान घाट के भूत घुसा है इनके अंदर। हाँ। अब देखिए हमारा। अब भुतवा के जान दिया का है? हाँ। जैसे बबुरे कांटा होत है, हाँ, हाँ। वैसे भुतवो कांटा जामत। बेले कांटा तो इतना नहीं है। ना है, बेले कांटा ना हो। बेले कांटा बहुत तगड़ा रहत है ना महाराज। चला देखिए इनका, पहले बताइए। हाँ, देखा, देखा। एका आराम होए चाहे मेरे बिटिया का। अरे पहले देखा देबू, पहले आराम ही होई जाए। तुम्हारे पूरा जबान से परे। अरे नहीं महाराज, सही करता है। अरे पहले मनावे जा भैया, बिना मनाए कैसे देख लेबू? यार जबान काट देती, पता निकाले वाला भाई मेहरारू लिया चली जाए यार। यही से कहत रही, बहुत हरामी नहीं है ई। पहले तोहरे के चला गया हमका। तो का कहे तो सुनबे नहीं भैया, कहे नहीं हमें नहीं किया जा, जा। सारे ज्ञान का मारा दिया, फिर तैसी कह दे दिया। देखा तो, हाँ, तो कोनो जितना नहीं रख दिया है। अबे तहन हम खा ले। कहे तो महाराज चला जल्दी पहले। देखी के रहा दी इनका। अच्छा ले देखा, आराम हुआ भैया, मामा जू भी आ गया है। या दुहाई अंडा वीर बाबा के हियाँ के होए, हुआँ के होए, नात रिश्तेदार के, मात रिश्तेदार के होए। मोरी माता रे। मतलब भूत हियाँ देखत है, खांसी हुआँ आवत क्या है? चला हुआँ बैठा जा, जा बैठा हुआँ। ए मैया। आराम मत बताओ ना, आराम मत, अब बता दो। पैसा हमका दे गया है। काहे कहाँ ढोंगी वोंगी आ गया हमरे पल्ले। आराम के जगह कहाँ देते का, आराम पर दे दे, फिर पसरा गावा। अरे पसरा ना गावा, तो वो प्रसन्न नहीं होई। पहले भूते खुश करे के पड़ा, तब वो सामने से आके बोलत है। ले पहले तोका हर बुला लिया, तोका जड़ी बूटी दे देते ही, ले। हाँ, ले ले। ले का घोर के पी लू। खा ली महाराज। चबाए के ना यार, पिए क्या है घोर के? कैसे घोरबे? कैसे पानी में डाल के ओको निकाल लू, नहीं निकाल ली वो सही। मतलब बेकार डाल के पनिया में। गले? गलावे के ना है। वही पानी में डाल तक तो छूट जाए, बताई गए, रंग उतर जाए। अब भाई नहीं पिए क्या है? संझा की जब सोवे लागा, तब ओकरे बाद पी लिया। देना बहाना कुछ ना लागे महाराज। देना बहाना दे तो भैया, फूल या दे भैया, देखत क्या का बाटे? तो ओकर कुछ ना लागे। 500 रुपये के एक ठिया आई। ई? हाँ, 500 रुपये के एक ठिया है। अब एक ठी देब तो ओका बांध अभी नहीं आएगा। अच्छा। 500 रुपये एके हुई है। एका सब जोड़े रहो, नहीं काबू महाराज इतना मांगत है, ज्यादा लेता है। वो तो है, ठीक है। डर पे है एकदम। अब भाई अब तो ना परेशान करे। परेशान ना करे, हम ये बांध लेते हैं अपने कंठिया में ना एक। अच्छा। हाँ, ले। एका तकिया के नीचे धई सो। कौने बगल? दहिने साइड जा। चला। अब बोल कर दे। महाराज, नहीं देख हमरे बिटिया का। ले फूल ले। कब से है इनके? अरे महाराज, होइ गया, ज्यादा समय नहीं होइ गया, तब 20-22 दिन होइ गया कि तबीयत तो खराब भई। अच्छा। हाँ। जौन बहिया बैठी रही नी, हाँ, हाँ, महाराज। उनका सहेज दे तो तनी खनवा निकाले जाते, जाते तुरंत देखते मान खाए ली चली थे। जाई, उनका कहे आई? हाँ, सहेज दे, हम देखत ही ना इनका। अच्छा, जाते हम, तू देखत रह हमरे बिटिया का, हम कहे आवते खनवा निकाल दे। बिल्कुल जा। तई बढ़िया कदम निकाली है। हाँ, खनवा नहीं निकाले, महाराज आवत हैं। अच्छा, अच्छा, निकाल दे। हियाँ बाबा दुआई अंडा वीर बाबा की हियाँ होए, हुआँ होए, नात रिश्तेदार आरी होए, बगल के होए, सब होए, न्याय उतार के धइते माता। नाता सुनी ना बेनती मोरी जवनिया रे, ना दोगा सेवा कारी। चल कतौ खेले उले के रही का ई? हाँ, हाँ, खेलत रहा, जनते यहाँ महाराज। एकरे पहले कतौ अंते दिखाए रहू का? नहीं महाराज, कहूँ दिखाए तो ना रहे। लेकिन ओझा के साख लागत क्या है, एमे लगी है? अरे तो महाराज, पता नहीं कैसे लागत क्या है, मगर दिखाए उखाए अबे कतौ ना है का हम। हम साख काट देत ही। हाँ, हाँ, काट दे महाराज। आराम होई है। हाँ, ठीक हो तबे काटे महाराज साहब। लेकिन अंते फिर जिन दिखाऊ। नहीं, नहीं महाराज, बिल्कुल ना दिखाउब। ठीक है, काहे दिखाउबे करब हम। चलो ठीक है। या देखा, हम कटिया लेत है, ठीक? हाँ, हाँ, महाराज। ला बच्चा, धई, एक धई दे पे। या देखा, कटिया ले ना, तोरे सामने कटियावत ही। हाँ, हाँ, महाराज। अंते जिन दिखाऊ नहीं, अपने आप खुल के पहुँची। नहीं, नहीं, महाराज, बिल्कुल ना दिखाउब हम। हाँ, तुहूँ के मारे, फिर नहू के मारे। अरे नहीं महाराज, ऐसे ना करे। नहीं करब, हम थोड़ी करब, अंते जाबू तो होई। अच्छा, नहीं, अंते जाबे नहीं करब, हम यही ठाई रहब ना। खनवा निकलवाया है? हाँ, हाँ, महाराज, खनवा निकलवाई। चला फिर, चला, खाए ली होई। ए महाराज, खनवा में का का निकारी? फिर चढ़ गया, काय करे रे? अरे लागत है हमका महाराज कहत रहे ना। बैठाओ, दोबारा बैठाओ एका। जा, खनवा निकाल के लाओ। हाँ, हाँ, महाराज, जा। जा, जा, जा। जाई महाराज, खनवा निकलवाए। हाँ, जा, निकलवाए लाओ। हाँ, हाँ, जाता है। आराम है। के यहीं तो? अच्छा। खनवा लागत है, हाँ। और महाराज, मुझे का कहत है? अरे, वैसे बतला। अरे, नहीं, कुछ कहत है। खनवा खाई ली कि ना खाई ली? हाँ, खनवा खाई ली, मगर का कहत है? तोहार ये हमको सही नहीं लागत है, महाराज। अरे, का कहत रहे महाराज? नहीं, कुछ नहीं कहे, का कहे, का? पूछ ले, का कहे? नहीं, इनका जल्दी चला।